ई गन्नवा साल भर मेहनत के पैदा भय। जब साल भर हम ओमहन मेहनत किहन है, ओका गोड़न है, सींचन है, खाद पानी दिहन है, बिना रात दिन जाड़ा गर्मी बरसात देखे, तू ससुर कम कर यहीं बैठ के उंगरी हिलाए देउ, खाली 3 कुंटल इकट्ठवे कम होइ गए। काहे कम तौले हो तू, हैं? आज तोहे मार डारब, दोबारा केहू किसाने के साथे तू यस हरकत करे कल्पना नाहीं कर पइबो। सुकई बतुआ न बाझा, मारा करब सारे के, बरवा उखाड़ के कर भुइयां में धर जाओ। बब्बा छुड़ावे वाले आ जइहें, जब चूकि गयो तो बलगरे मार नाहीं पइबो। मार लियो जौने कम से कम जियरा म संतोख रहा है। कही त हम कुछ नाहीं गलत किहे हैं, काहे नाहीं माने के तैयार हो तोरे सब, बौरान हो एकदम से। ए नेता, हे, काहे मारपीट कर रहे हो यहाँ पे? छोड़ो उसको जल्दी, छोड़ दो, अभी कह रहे हैं। छोड़ब तो नाहीं साहब, हमार गन्ना काहे कम तौलिन, यका ये फरियावे, केकरे कहे 3 कुंटल कम किहिन है। चार दाईं से इनके ऊपर हम निगाह गड़ाए हन, और जब चारियों दफा इन्हें हम अंदाज लिहन है, तब आज पकड़न है। ऐसे तो नाहीं जाए दियब। हमार चारियों टाली के 3-3 कुंटल पूर करे लायक है, पर्ची चढ़ावे तब इन्हें छोड़ब। तुम ही एक नवाब बने हो, हजारों टाली हियाँ गन्ना तौला जा रहा है, और तो क्यों नहीं आया कंप्लेन करने के लिए? बड़े किसान बने घूम रहे हो, चुपचाप उसको छोड़ दो, नहीं थाने ले चल के तुम्हारी ढंग से कुटाई करेंगे, तबीयत सही हो जाएगी तुम्हारी। ऐसे कैसे तू कुटाई कर देबो? हाँ, जंगल राज चलत है देश में, कानून कायदा के शासन है, कुटाई ने हाथ नहीं लगाए पइबो सुकई कहिया तू, ना विश्वास हो लगा के दिखाओ ही। हाँ, मने कौनो ठट्ठेबाजी है? उखुड़ी बुआ केतनी मेहनत करे के पड़त है, तू का जान पइबो? वका पूरा सीजन एक एक सूत बाढ़त देखित है हमरे लोग। और जब ओमहन मा से यक्को तोला केउ कम करी तो ओका बर्दाश्त नाहीं करबे, का बताई जाइत है। किसानन के कमाई सबका निगाह परी रह जाई। शासन, सत्ता, सरकार और इनके चरकट सभै वनही खेती किसानी में डाका डारे में लपटियान रही हैं। बड़ी चोरी चकारी कई के खाए के शौक है तो जाओ केहू पूंजीपति का लूटो। किसान के इतना फालतू नाहीं बा, जानो, वो मेहनत का धन हुए, ओमहन से यक्को तोला घटई बर्दाश्त नाहीं है। ऐसे तुम उंगली उठा दोगे किसी के ऊपर और मान लिया जाएगा, हैं? कौनो सबूत गवाही है तुम्हरे पास? काहे लिए यहाँ बखेड़ा खड़ा करके रखे हो? बिना गवाही और सबूत के पलई प्रसाद प्रजापति केहू के लंग देखते नाहीं साहेब, कहाँ से बतुआत बाटे तू? पिछले आठ दाईं से हमरे सब धर्म कांटा पर तौलाए के गन्ना लइके आइत है। अरे 10, 20, 50 किलो यहर वहर होइ जाए तो चलो, 3-3, 4-4 कुंटल हड़प जात है खड़न खड़े, ये ई ना बर्दाश्त करब। सबूत गवाही कुल हम जाइत है, इनके ऊपर तू कार्रवाई करो। ना, ना, पलई बाबू, हम एहमे नाहीं मानब। एने कलम कार्रवाई जौन कुछ करे के तौन करा करे। हमार चार टाली के 3 कुंटल टाली के हिसाब से उखड़ी पूर करे, पर्ची चढ़ावे, तब एन्हे छोड़ब नाहीं, हम हियाँ से हालब नाहीं, यक्का सूत का पहिले कह जाइत है। अब मरकाहे बाबा यस है, जिद नाहीं कीन जात। अब शासन सत्ता मौजूद बा मौके पर, साहेब आइन गए हैं, यन्हे धर्म कांटा के पर्ची दियो और जवन ये तौले हैं तवन पर्ची दियो, ये लइके चलिहैं, कार्रवाई करिहैं, जब मुकर्रर होइ जाई कि ये चोराइन है सही सही महिया, तबै वापस मिली। यह जिद के है कौनो फायदा नाहीं है बाबा। नाहीं, नाहीं, एका कुल हम कुछ जनता नाहीं है, हम मनबे नाहीं करब कौनो मेर में। जब तक हमार उखड़ी पर्ची चढ़ के हमें नाहीं मिल जाई, हम इन्हें ना छोड़ब, ना छोड़ब, ना छोड़ब। जवन तोहरे सबके मन कहे तवन कह डारो तोहरे लोग। ऐसा है सुकई जी, इस व्यक्ति को आप छोड़ दीजिए। यहाँ पर ये बखेड़ा खड़ा करने से पूरी कार्रवाई रुकी रहेगी, लोगों को बड़ी असुविधा होगी। अभी हम मिल प्रशासन से बात करेंगे और आप लोगों का जो कुछ भी नुकसान हुआ उसकी भरपाई करवाने का प्रयास करेंगे, ठीक है? यहाँ पर इसको पकड़ के रखने से कोई फायदा नहीं, ये कुछ भरपाई नहीं करेगा, समझ रहे हैं ना? छोड़ दीजिए इसको। साहेब ठीक कहत बाटे सुकई भैया, यन्हे सबूत के तौर पर धर्म कांटा के पर्ची और इनके तौली पर्ची दे दियो और नोट करा दियो, कुल लिखा पढ़ी होइ जाए, ओकरे बाद तब जौन कुछ होई तौन होई। अबहीं हियाँ बवाल के कौनो फायदा नहीं, जौन करे रहा हमरे लोग कह भैन, छोड़ देन है। अब तोहरे लोग भैया जे जे वीडियो देखत हो, तेसे यह कहे के है, जब तक सावधानी नाहीं रखबो तब तक ई कुल कांड हुआ करी। अपने मेहनत का हक का धन ऐसे न जाए दो, बोले सिखाओ, आवाज उठावे सिखाओ, तबे नुकसान से बच पइबो। अब पलई बाबू कहत बाटे तो छोड़ दियो, ये कौनो न कौनो राह सोचे होइहैं। छोड़ दे सुकई भैया, जा जान है। छोड़े तो देत बाय साहेब, लेकिन एका जाने रहो, अगर 24 घंटा के भीतर हमरे नुकसान के भरपाई नाहीं भय, तो हियाँ पूरा गाँव मिल के आइब और उ बवाल काटब कि का बता दिया। काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगी, वीडियो शेयर करोगे कब?